राम को देख कर श्री जनक नंदिनी, राम को देख कर श्री जनक नंदिनी, बाग में यो खड़ी की खड़ी रह गई। राम को देख कर श्री जनक नंदिनी, बाग में यूं खड़ी की खड़ी रह गई। राम देखे सिया माँ सिया राम को, राम देखे सिया माँ सिया राम को, चार अखियाँ लड़ी की लड़ी रह गई। अरे हे जीजी, का करत या हियाँ तू? अरे कुछ ना रे, इहे लीपत रहे बस, तनिक एक ठे भजन गावत रहे, त बीच में आइके टोक देहे। आ का जीजी, भजन गावत या अकेले अकेले? गावा, हमहू सुनी, अब हमहू आई गए ही तो। हाँ हाँ, चल आई गए तब इहे लिपवाई ले जल्दी, तो सुनाई। काहे ना जीजी, तोहरे मुँहे के भजन इतनी अच्छी लागत है, हम एकरे बरे त करबे करबे। चला गावा तो सुनी, तो करवाई। थे जनकपुर गए देखने के लिए, थे जनकपुर गए देखने के लिए, सारी सखियाँ झरोखन से झांकन लगी। देखते ही नजर मिल गई दोनों की, देखते ही नजर मिल गई दोनों की, जो जहाँ थी खड़ी की खड़ी रह गई। राम को देख कर श्री जनक नंदिनी, राम को देख कर श्री जनक नंदिनी, बाग में यूं खड़ी की खड़ी रह गई। अरे जीजी, मजा आवत है, कितना निक भजनिया गावत हो। और गावा। अरे हाँ रे, गाई थी, बीचवा में टोक देत हो। अरे ललका जीजी, बड़की जीजी, तू हियाँ? कब से तोका सब जनी घेर के बहार डाए पूरा घर, तू सब जनी देखावे ना करती है। देख, देखनहिया, कुछ बोले जिन, बाद में बताए जौन बतावे क होए। अभी जीजी हमका बहुत अच्छी भजन सुनावती है। अरे लेकिन जीजी, बहुत जरूरी बात बतावे आ रहे। तो चाहे जौन बात बतावे आए हो, बाद में बताए, पहले हम भजन सुनब, बहुत सुंदर भजन ये है। ललकी का तो औरे इतनी नीक लाग गए, बतियो ना सुने। तो का जीजी, दुई बार भजन रुक गए, अच्छा ना लागत है। चलो भैया, हम काय फिर बोलब, जीजी सुनावा, मऊ सुन ली। रुक रे, गाई थी दुई टोक और। बोली है एक सखी राम को देख कर, बोली है एक सखी राम को देख कर, रच दिए हैं विधाता ने जोड़ी सुघर। बोली है एक सखी राम को देख कर, रच दिए हैं विधाता ने जोड़ी सुघर। पर धनुष कैसे तोड़ेंगे म्हारे कुंवर, पर धनुष कैसे तोड़ेंगे म्हारे कुंवर, मन में शंका बनी की बनी रह गई। राम को देख कर श्री जनक नंदिनी, बाग में यूं खड़ी की खड़ी रह गई। राम को देख कर श्री जनक नंदिनी, बाग में यूं खड़ी की खड़ी रह गई। राम देखे सिया माँ सिया राम का, चारों अखियाँ लड़ी की लड़ी रह गई। बोली दूजी सखी छोट देखन में है, पर चमत्कार इनके नहीं जानती। एक ही बाण में तारिका राक्षसी, एक ही बाण में तारिका राक्षसी, उठ सकी ना, पड़ी की पड़ी रह गई। राम को देख कर श्री जनक नंदिनी, बाग में यूं खड़ी की खड़ी रह गई। राम देखे सिया माँ सिया राम को, राम देखे सिया, माँ सिया राम को, चार अँखियाँ लड़ी की लड़ी रह गई। जय सिया राम। और जीजी, खतम होइ गया का भजनिया जौन बाद में कहती है जय सिया राम? हाँ रे, खतम होइ गया। और का, और कितनी गाई? आ जीजी, सही में भजनिया बड़ी नीक रही ही। अब ते बोल रे दखिनैया, काहे बरे आए रहे, का काम है? अरे जीजी, अरे यहाँ पे कमवा कइ लेत गऊ कि नाही उठा? हाँ, होइ गया कमवा, हम तो लीप लीन भैया, वो तनिक रहन है ललका लीप दी हुई। अभी लाइक फैला दो खटाइया छत। हाँ, इधर उधर जा फैलावे। हाँ, ठीक है जीजी। अरे माई हो, निहुरे निहुरे हमार कमरिया दुखाए लाग। अब बोल दखिनैया, का काम रहन? आ जीजी, ललको जीजी का आवे दे तो बताई। ललका जीजी आवा। आवत ही रे ते तो उरे। लेकिन जीजी देखा तनी के लीप लाप दे, कितना सुंदर लागत है। तो करे लीप लाप दे, सुंदर तो लगबे करत है। अरे दखिनैया बोलबे, अब हमहू तो आई गए खड़ी आई। अरे हाँ जीजी, तोका एक बात बताई, जौन प्रधान के लड़कवा रहन बम्बई में रहत रहन ललितवा, वह ललितवा जीजी बियाह कई के लेके आया है गाँव हुआँ से, बम्बई से कौनो मॉडर्न लड़की लेके आया है जीजी। ई का होत रे मॉडर्न? अरे पता नहीं जीजी, हमहू ना जानी, सब वही मॉडर्न मॉडर्न कहत रहने, ई बरे कहत है तोका मॉडर्न लड़की लेके आया है। हे जीजी, चला देख के आवा जाए, कौन लड़की से कह के आया है, कौन कैसे होत ही मॉडर्न लड़की, चला। हाँ रे हाँ, चल चल। ला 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 ला। जीजी, अपने सबके दिमाग में हुए भजनिये गूंजत है, बड़ा नीक लागत है। और का रे, जब से हम सुने तब से हमार बहुत मन करत रहन गावे का। प्रधान जी नमस्ते। अरे नमस्ते नमस्ते, मोटका, हियाँ कैसे आ जाओ हमरे घरा? अरे कुछ ना प्रधान जी, लड़कन कहत रहन गाँव के कि ललितवा मेहरारू लाए है बम्बई से, हम कही चली देखी आई। हाँ हाँ, कइ लेहेस, आजकल के लड़के बच्चा क कौन भरोसा, कइ लेत हैं अपने मन मर्जी के, अब कइ लेहे हाथ कौनो बात ही ना है, और का। सही बात कहत है प्रधान जी, आजकल के लड़कन बच्चन के का सुनत है। और ना करे दे तो भैया लइके भाग उग जाए कतौ, नहीं कुछ और कइ ले तो और का जमात होई, बरे हम कह जाए तो कइ लेत हा, कइ लेत हा, कौनो बात ही ना है। और का प्रधान जी, जैसनी मर जाए लड़का बच्चा सब वैसे सही भैया। रुका रुका, बुलाई थी ललित के अम्मा का तो दिखाई देंगे तोका सब जनी का दुल्हनिया। ए ललित के अम्मा, ललित के अम्मा, तनिक बहरवा आवा हो, देखा मोटका हरे आए हैं। ना हो मोटका हरे, तू इन सब जनी चली जा अंदरवा, अंदर कौनो काम वाम करत होइहैं, यही बरे ना आया आवत यहाँ। ठीक है प्रधान जी, चली जात ही और का। आ देखो जीजी, आपे बेटवा कइ लेहेस तो कैसे नाही गाँव में आवत रहन फैसला सुनावे। का करबे रे दखिनैया, आजकल के लड़के बच्चे के केकरे बस में यहाँ, ऐसे प्रधानो जी के साथे होई है। सही कहो जीजी। जीजी, बड़की जीजी कहा चली अंदरवा, प्रधान जी के आगे ऐसे खड़े खड़े अच्छा ना लागत है। हाँ रे, रुक गई थी। जीजी चला अंदरवा। हाँ हाँ चला। प्रधान जी जाई अंदरवा। कहत तो ही जा। ठीक है, ठीक है। अरे बच्चा, कहत ही चल के सड़िया पहिन ले तू बच्चा, हमार नाक कट गया हमरे गाँव वाले के मनई के सामने। देखा मोटका हरे आवत यहाँ, अंदरवा आई गई तो पहन का बच्चा। अरे मम्मी जी, कुछ नहीं होगा, मैं बोल रही हूँ ना, ऐसे आप भी पहना करो, कितनी गर्मी हो रही है, क्या फालतू में ये सब साड़ी वाड़ी पहन के रखती हो? अरे बच्चा, तू समझत ना है गाँव के मनई कैसे होत हैं। कुछ नहीं होता मम्मी जी, मैं बोल रही हूँ आपको, आप भी पहन लीजिए। देखो, आप फुल स्लीव का ब्लाउज पहनते थे ना, आपको गर्मी लगती थी, मैंने ये वाला बना दिया, देखो कितना अच्छा लग रहा है आपको। अरे बच्चा, तू हमहू के ये पहिना दे, वहीं देखिए सब का कहिए, का बताई बच्चा, सुनत ना है तू। अरे प्रधानी चाची नमस्ते, और बताओ का हाल चाल बा? सब बढ़िया है मोटका, और आपे बतावा, और सब ठीक है कि नहीं? सब बढ़िया है। काकी नमस्ते। हाँ काकी नमस्ते। अरे खुश रहा ललका दखिना, और सब ठीक है? हाँ काकी सब ठीक है। सुने ललितवा बियाह कइ लेस, वही दुल्हनिया देखा आए ही हम सब के। हाँ हाँ, कइ लेहेस, अपने मन पसंद के करे है, अच्छा है। हमका सबका हेरे के ना भवा बहिनी। और का काकी? कहाँ बा दुल्हनिया काकी? अंदर ये का, ई बिटिनिया के आते काकी के आया है? अरे इहे तो हमार पतोहिया। का कहतिया काकी, है तोहार पतोहिया? अरे हाँ बहिनी, इहे है, का बात ये है? काहे सब जनी ऐसे हक्का बक्का होई हो? कुछ ना काकी, तो बड़ी सुंदर ही है तोहार पतोहिया, बड़ी सुंदर के है, पातर के, लंबी चौड़ी। हाँ जीजी, वे तो कहती कितनी नीक ही है इनके पतोहिया। कपड़वा देखा कैसे पहने है, अच्छा इनके बिटिया ने छोट छोट, कितना मस्त, गर्मी ना लागत होए ना जीजी। हाँ रे ललकी, सही कहतिया, काश हमहू सब कैसे पहने के मिलते। आंटी लोग नमस्ते, बैठिए आप लोग। एक ही बात पूछी बिटिया, एमा गर्मी ना लागत होए ना कपड़वा में? नहीं नहीं आंटी, बिल्कुल भी गर्मी नहीं लगती है, सॉफ्ट कॉटन है ना, तो इसलिए इसमें गर्मी नहीं लगती है। और ये खुला खुला भी रहता है, ज्यादा गर्मी नहीं लगती है इसमें। तौ का जीजी, पहिले के जमाना गवा जब का बोलथन मेहररुए नवा नवा पतोह आवे खूब पहिन के बैठे। अब के जमाना अच्छा है जीजी। अरे ललकी, जब हम नई नई दुलहिन बन के आए रहे तो साड़ी, इतना इतना गहना पहिन पहिन के, बाप रे, हम परेशान होइ गए रहे गर्मी में। इहे ठीक है भैया। और क्या आंटी, अभी नया जमाना है तो नए जमाने की तरह जीना चाहिए। जब जैसा जमाना रहे वैसा जीना चाहिए ना। वही मैं कब से अपनी मम्मी जी को समझा रही हूँ, लेकिन मम्मी जी मानती ही नहीं है। और का काकी, तू पतोहिया बदल दे, देखा किस नया फैशन के ब्लाउज पहिने है तू। अरे बच्चा, ये पतोहिया पहिना रहे, हम कहाँ नए फैशन का ब्लाउज सियावे जात है। लेकिन सही में काकी अच्छा लागत है बहुत। मैं तो बोलती हूँ आंटी लोग, आप लोग भी पहना कीजिए, अच्छा लगेगा आप लोग पे भी। सही में? हमहू पहिने तो अच्छा लगबे हम? और क्या, क्यों नहीं अच्छे लगोगे? आप में क्या खराबी है? आप भी तो सुंदर हो बहुत। तो का दुल्हनिया, हम पहनबे तो हमहू पर अच्छा लागे? और क्या आंटी जी, आप सब पे अच्छा लगेगा, सब पे अच्छा लगते हैं ऐसे कपड़े। आप लोग कल दोपहर में आइएगा तो मैं आप लोग को रेडी करके दिखाऊंगी, आप लोग कितने सुंदर दिखते हो इस तरीके के कपड़े में। ठीक है पतोहू, कल अउबे, हाँ, हम जाए तो, हाँ, चली। तो हम सबको चल दे काकी, हाँ, कल अउबे तो हमहू पहिने, देखी कैसे लागी थी हम सबके। हाँ, हाँ, जा, अच्छा बहिनी। अरे बहिनी, ऐसे केहू जिन कहा कि कल तैयार करबो, अगर तैयार वैयार कर देबो, गाँव भरे में सब ऐसे पहिने लगिहैं तो का होए, गाँव घड़ी की इज्जत खराब हो जाए बहिनी। अरे कुछ नहीं होगा मम्मी जी, देखना कल आएंगे ये लोग, देखना रेडी करूंगी, कितने सुंदर लगेंगे। कोई इज्जत खराब नहीं होती है। कपड़े पहनने से क्या इज्जत खराब होती है? नहीं पहनोगे तब इज्जत खराब होगी कि पहनने से खराब होती है? हम जात ही बिटिया, तोहार जौन मन कहता तौन करा। हाँ भैया बहिनी लोग, आजकल के नए जमाना के पतोह केहू बात ओत मानती नहीं। मैं अपने जैसी पूरे गाँव की औरतों को मॉडर्न बना के दूंगी, तब मेरे को कोई बोलेगा ही नहीं कि छोटे कपड़े मत पहना करो, सारी औरतें पहनेंगी। तब तो कितना मजा आएगा, पूरी गाँव की औरतें ऐसे मॉडर्न हो जाएंगी तो।